बीड़िया छुका कहूँ। मैं सारे कहीं पर आवत बड़े बीड़िया चाहिए, 10 रुपये के, 3 रुपये का सामान। एक ठो ये सारे तो मेहरारू हुई रे, सारे का बलवा छुआ दी है। ए झिनका, झिनका रे, कौन है इसमें, कहाँ गया? का बाबू? अरे जा सरफ ले आ तो 10 वाला लेके आए। और गजो धर का यहाँ से? हाँ, जाओ नहीं लेके आ तो। हम इनके का बैठा था ही। है बाबू, कुछ खाइ लिया? नहीं, कुछ नहीं, अबे नहीं, संझक को दे दे, जाओ दुर्गा पूजा देखा तब दे दे पैसा। संझा के हजूरी नहीं। 1 रुपया खाइ ले। नहीं, नहीं, 1 रुपया नहीं, जाओ। पहले सरफ ले आओ, और काम करे एक बार। रुपया कहीं से खाइ ले बाबू। अरे, वो पिसौनी दिया एक बार। ए गजोधर काका। का? का भकर भकर बैठ के बीड़ी पिए का मजे गन्हात है, का बोलत है? औ का रे? का चाही? बीड़िया छुका कहूँ। मैं सारे कहीं पर आवत बड़े बीड़िया चाही, 10 रुपये के, 3 रुपये का सामान। एक ठो ये सारे तो मेहरारू हुई रे, सारे का गलवा छुआ दी है। कमरकटिया, 10 साल आई तो कुछ ना कुछ होबे करी। ये का? मेहरा तो सुनने के, मेहरा। का लेबे रे? हे काका। हाँ। एक ठो आस्की दे दे। मारा बाबा थारो लेके बेलनवा लेके, ए, डंडवा लेके। ससुर, आस्की मंगिया, कबो बीड़ी मंगिया, बस थारे के दर, दर पैसा दे। बीड़ी अच्छा रुपया दो काका, ओकरे बाद में हले 10 रुपया के सरफ दे दो। ले बीड़ी ले। बीड़ी पिया दो ले काका, बीड़ी, जा। बीड़ी ले ला। चल बीड़ी। बस इसे नहीं देबो? मासी, मासी ना रह, बस, कौन जाबा? बहन जा घर पी लिया। का चाहिए? का चाहिए बताओ? सरफ दे दो बाबू, हमारे कहीं। खाली पीही खाए में रहा था मन। तू जौन लिया आ, जौन नहीं। ले जा, ले सरफ ले, चल जा। हे काका, तो शुद्ध प्लस दे। मैं सारे कहिया पूछ रहा हूँ, उन्हें तो पूछ दिया बब्बे। अब भैया, तू 2 रुपये बीड़ी लाई है, 3 रुपये शुद्ध प्लस दे दो। तो तू लेकर 3 रुपये सामान आ गया, 3 रुपये ना, आपसे कह दे। ये बीड़ी काका, लाई है। अच्छा काका, परसों आए तो हम बीड़ी पियाई दो। हाँ, परसों आए तो पियाई देब, जा। बीड़ी दे देना ना। हाँ, जा। बाबू। हाँ भैया। अरे सरफवा ले आए। ले आयो? हाँ। लाओ तो क्या देखी तो कौन सरफ हो? बढ़िया सरफ दीन है बाबू। कहे नंबर एक के सरफ बा। देखी तो है कौन सरफ हुआ। करे सारे ही राखी लेके आए हैं ते? हैं? बाकी पैसों का की रे? पैसवा तो कुल लगे दई दिहन, हाँ। तो का कहे रहन कि जौन है 10 रुपया वाला लाए, और ते सारे गए तो 5 रुपये वाला लेके आए, बाकी पैसों का किए? हम एको रुपया नहीं खान है बाबू। कुल दे दिया है? हाँ। तो सारे आखिर बताओ तो का ई लड़का जान के दीन है, आखिर का कह के दीन है? बताओ ये राखी पहले ये लेके जा, बहुत अरे सारे, तो का हम कौनो दुकानी भेजे लायक है? हैं? जहाँ जात ही तहाँ मारत ही, बर्बाद कइके आवत ही तहाँ। जा एका वापस कइके आ, जा, ले लेके। हम ना जा फेर, और हमार पेट पिरात बा, हम जाते लेटरिन करे। जा, तू चल जा। अब भागा मुँह तब लाग गए तो है रे। जा। जाए परी अब हम ही कहें। जा थैया जो नहु का दुकानदारी भुलवाई दे। चल थैया जो नहु खबर ली थे हम। कौन है गजोधर बाबू, ए? का हो? ये कौन मेर सरफ दियो मरते सामी? का हो, ये सरफ का बा बाटा? कौन सामी राखी दे दियो? मैं का खोल डालो? तू आखिर खोली ना तो चेक कैसे तो हो? राखी हम लेके आई थे, हम 2 रुपया बेची थे। लड़का समझ के भुलवा दे तो मरते सामी तू। ना, बने के खोल के पैसे लेके चला आओ, पैसे टोए ले आओ तो कि का बा, का नहीं भाई। तो हम बिना ओकर खोले झाँके तो लेके ना दे पावत रहो, हम 2 रुपया बेची थे, काहे लागे बाप भाई? पिछले दइया है सरफवा दिए रहो, कपड़वा नाई सफान रहा। ना सफान रहा तो ये ध्यान तो काहे ले लियो, काहे फाड़ा रहो फिर? काहे खोल लियो फिर? तो आखिर काहे लड़को हमरे वो दिए रहो? नहीं सफान रहा तो काहे खोलियो तू? ए, हटो, बोले मैं सामान खरीद के दो। हटो। हेलो बाबू, आओ, आओ। बिस्कुट दो। कौन बिस्कुट? दो, कौन बिस्कुट? लो। ये ना चाहिए। तब का चाहिए? दूसरा दो। ये खा लो। ये नहीं चाहिए, दूसरा दो। ना, तो नमक वाला हो। के बाटो का दे दी, का तुम्हें दे दी, एकदम से। यहाँ 2 रुपये सामान यहाँ मार के। क्रीम वाला दियो मार दे। ए, बहुत आया था यार, मार परेशान किया हो एकदम से। पुरान, पुरान, कई दिन का बिस्कुट रखे हो ये? पुरान बाटे, कुल हाँ, 2 रुपये देते। ई का हो? अब ये चार ठो डिब्बा में बचावा तो कई दिन का होई, आज एक होई? तब और का, रोज, रोज लाई थे, रोज, रोज बिक जाता हमारा। बड़ा बेचैया होई, टंगी कितना दा बिस्कुट बिक जाता? रोज बिक जाता है डिब्बा। एको हमरे पुरान ना रह जात। पुरान तमाशा ना बनावे आए हो। ये कई दिन का मतलब क्रीम लावे में कई दिन खराब नहीं होई? कैसे खराब होई? रोजे लाई तो रोजे बिक जात है। अच्छा, देखिए पटाखा। अब लागो काहे तू जो, 3 रुपये सामान है, 3 रुपये सामान है, 3 रुपये सामान है, मार के बना रही है, दे। रुक जा, रुक जा, रुक जा। मारे वाला नहीं जाबो। दे, दे जने ये सामान कोनो ले, तो काम काट के बाहर। ए भैया, वो सरफो में दे दे, वो बहुत बढ़िया बा। बढ़िया बा? हाँ, बढ़िया बा। नहीं, ले लियो। ना, ना, ठीक। बदल लियो, बदल लियो। ना, ना, ठीक बा। ना, बदल लियो। ना, ठीक बा भैया, ठीक बा। नहीं, बदल लियो। ना, ना, बदलब ना भैया, हम अबे तो खराब रहा। नहीं, अब हम जाते हैं। अब वही के देखे लेबे लिया के बढ़िया बा। बढ़िया देखे हो? हाँ, देखे ना, ना, बदल लियो, बदल लियो। ना, ना, हम जाते हैं, जाते हैं। अरे, ना, जाते भैया, जाते हैं। हाँ। अब जाते हैं, ठीक बा सरफवा। सरफवा बदले हो ना? अरे भैया, देखबे कियो है, कौन हाल रहा वो है, दुकनिया पकड़े। अरे, हम तो मार के तूर दी। अरे भैया, ही नाता हम लेके भाग गया, हमके भैया जौन बात होनी है लेके चला। ठीक है, लेके चला, हाँ। कौन मारा तू? ले चलते वही लड़कियों को बताई दिए जौन है, तो वॉशिंग मशीन में धोए धाए के धई दिए। तो ये इतना लंगड़ा के चला तो देखी थे ढेर दिन से। अरे बाबू, देखियो नहीं, ये देखत हो आप, गोड़वा हमार जौन है, डैमेज होइ गया थोड़े। कितना दिन होइ गया? अरे, दुइये महीना भय बा भाई। 2 महीना लंगड़ा के चलता हो। का करी यार, आखिर तो हम, आखिर एक का करी गोड़वा हम? दर्द दवाई नहीं कराओ का? अरे, बहुत मलहम, पट्टी, दवाई, दर्पण, हाँ। दारू, शराब, सब कुछ चलत बा यार, लेकिन का करी, ठीक नहीं होत बा। तो जब 2 महीना लंगड़ा के चलते हो मर्दे, हाँ। तो का दवाई से ना ठिकान? नहीं ठिकात बा यार। तो कटाई दियो मर्दे, जो लंगड़ा के चलत बा। वैसे लंगड़ा के चलबो, कम से कम वो खराब का नहीं करते यही। अरे मर्द साहब, तू ये राय देबो? कौन राय? कौनो गड़बड़ राय थोड़ी बा। यार, कहा तो गोड़वा कटाई दियो। और 6 महीने में मेहरारू चली गई बा, नैहरे पड़ी बा। कहो, यो कटाई दी मर्द सामी, तू यार, ये कुल राय देत हो मर्द सामी। ना, हाँ? ठीक बा, तो दवाइये करा लो, दवाइये ठीक बा। हाँ यार। ए जिनका, उठ। हाँ बाबू। अरे लेके जाए सर्फ वॉशिंग मशीन में का डाल के का जल्दी धो कपड़ा तो। ले लेके जा। लाओ, लाओ। सूता रहो, खटिया कर तू रहत हो। जाओ के लेके वॉशिंग मशीन में डाल के ओकर बाद ओका धो। और नीक से कपड़ा सफाई चाहे। ए भैया। हाँ भैया। अरे वॉशिंग मशीन हमहू दिखाई दे तो ले आए थे, हमहू कपड़ा सफा करती। मैं एक ठो मशीन लेके आया, का आफत कर दियो मर्द संग। जाओ नलब्बा जाओ देख लियो। ए भैया, ए भैया, मशीनिया कहाँ बा? वॉशिंग मशीनिया हो? ये है वो? बड़ा कुल फराड है, फेंकत है हो। कहीं वॉशिंग मशीन में कपड़ा धो, ए, अपने हाथे रखत है। घरा भर फराड है, बताओ हाल।